जौन काम करे है, पहिले ओका करा, ठीक है कि ना? दे दे भैया गड़िया। गाड़ी न दे पाउब, तेल महंग होइ गया, सीधी बात बताइ देते हैं। इनका ना देता, हमका दे सकत है? अरे यार। देखात ना का बे? कहो। का बा? गाड़ी लेके लाई ना, तेल डलावे औकात ना, ना, ऐसे पैदरे चलबे तू। अरे हटा तू, हमरे बराबरी के ना आवे तू। कौन है मैं बराबरी ले? यह गाड़ी चलत पैदल, अब आया तू बराबरी करे। टंकी फुल कराए जाई, समझे कि नहीं? हाँ, तोरे बस खाइए है, टंकी फुल कराए लेबे। चाबी आन के देख ले। हमका कौनो जरूरत नहीं ने, समझे? हम दिखावत ही, अब देखत रहा। देखा, देखा, अगर मजाक करत होई, बताया। कभी तो सही सही फुल कराए लीन है। और का? तो ये बताओ, का? जब टंकी फुल है यार, तो पैदल काहे जाता है फिर? अरे यार, देखा, तेल महंगाए वाला आहे ना, एकदम से बंद होए वाला बाटे। हाँ। हाँ, तो अब जैसे का होगा कि खतम होइ जे, हमरे टंकी के बचा रहे, पैदल चलब ना। जाना बंद होए के बाद हम आपन बढ़िया से घूमी और तू सब देख देख जरा। कहो, हम काहे जरब? अरे, तोहरे पास तेल न रहे ना, हमरे पास तो बचे रहे। कहो, ई बताओ, तू बाबूगंज से पैदल आवत है? और का? बे यार, ये कंजूस है, मतलब, भाई ने बचावे लागे पेट्रोल। मान ले आवत ही एकदम से बंद होइए, कम से कम देखे भी न त रहे कि हाँ, हमरे गाड़ी में तेल है। अरे तो यार, वो तनी वो खोल के हमहू दे दे उधार। हाँ, हम ना देबे, समझे कि नहीं? एकर रखब गावत ही, हमार कीमत बढ़े, अब अमीर बनब हम, अमीर, समझे? ये तेल डलाइए। और का? ये नहीं। अबे रुका यार, अबे तू हमारा औकात जान ही नहीं पाया, कितनी बड़ी औकात ये है। छुआ ना। अरे यार। देखा पहले। कहो, एक डब्बा में ले ले हैं। और का यार, अबे का जाना तू हमका। अरे यार, ओको बेचत हो, हमनी दे दे यार। हाँ, बेचे वाला काम ना है भाई। कितने के ले है वो? 95 रुपया लीटर बाय है। अरे तोका हम 100 देता ही यार, दे दे। नहीं, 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 ई 100 रुपया हमका कहीं ना चाहिए, 5 रुपया एक्स्ट्रा देबे तू। कहो। हाँ। ओ सरत कहा था, हमरे पैसे कौड़ी ना, तू टंकी में फुल कराए घूमत है। हाँ, तब उहे रेट चलता है, सस्ता है जान ले। आवे वाले समय महंगाए, महंगाए के मतलब बाटे, एक बाद में निकाल के बेच लेबे, अमीर बन जाबे। ये जौन 95 रुपये का है, कहीं जान 10-20 हजार पाई जाई के। कहा तो ठीक है यार। हाँ, तो हियाँ सटा, अब हमारा पीछे छोड़ दे, समझे कि नहीं? हमरे चक्कर में ना रहा, हमरे टक्कर के ना आ क्यों। अब सबसे बड़ा अमीर होए वाला ही। ये कुछ ज्यादा ही बफड़त है। डिग्गी में धरे हम तो कहते हैं यार, इनके मार दी क्या है वो? का हो नीलकंठ? का? का हेमा जाता खोदे? खाए जाते हैं यार। अरे कम से कम 5 मिनट में मुंह बंद कर लेकर आ। कहो। हाँ। सुनाता है यार, पेट्रोल महंगाई जाए तो बंद हो जाए अपने खिए ना। अरे देखा का, अगर हम तो यार सुने यार, पता चलता 40 दिन के तेले बचा अपने देश में। हाँ, एक हमहू सुने हैं। का रही? कहो ही बतावा। हाँ। जब 40 दिन के तेल बचा है, ऐ जंग छिड़ा रहे तो कैसे न होए, कहाँ कैसे न अइहैं जइहैं मनई यार। फिर आप साइकिल से अइहैं जइहैं, पैदल अइहैं जइहैं। हमका मजा आई है, सब बंद होइया सही रहा है। एमे ढेर फायदा होए, पैसा बचे, एक्सीडेंट के न होए, ओकरे बाद जेकर जहाँ मर्जी के है साइकिल से आवे जाए। ये तो सही, एक्सीडेंट तो न होए फिर। तो ढेर सही रहे, हम तो कहते तू बंद हो जाए, सही रहे। लेकिन कहो, हाँ। कि जौन महंग हुआ है, का भा? यार, तेल महंगाए वाला जानी सा है ना, हाँ। तो सार टंकियो फुल कराए लिस और वो डिब्बो में भर भर के लाया है यार। टंकी फुल कराए लिस? और का यार? सारे पैसो कहाँ रहा है? उहे तो हमहू कहत रहे यार, उस तरह पैसो से सारे निकलत ना, एको रुपये खर्चा करे खातिर। होली के दिन हमसे सारे के उधार लिस है, खर्चा भी ना। अब टंकी सार फुल कराए घूमत है, वो जानता हो? हाँ। जहाँ टंकी से तेल डलाइस ना, वहीं से पैदल आवत है कि तेल बंद होइए तब ई गुड़े खूब। हाँ। और का? चलिए आ जाए घरे यार, जाए क्या का तुमका? जा। हे भैया, ये अपन गड़िया दे देता तनी के। तू चला लेबू भौजी? चलाउब ना भैया, नहीं तोरे भैया लिया के जइहें, असल में नैहरे जवइया ही ना हम। तो तेल ओल हइये ना बाटे, रहा दे, हम दे न पाउब। अरे तो गड़िया तू दे दे, तेलवा हम डलाए लेब ना। नाही, तब हम ना दे पाउब, रहा दे। भौजी काहे परेशान होती है? अरे भैया, हमका नैहरे जाए के बाटे, हमार गाड़ी खराब होइ गया है, दे दे, चली जाई लौट, और ले ला का तो गड़िया खियाई जाए। ऐसी बात ना है भौजी, मान ला कुछ खराबी होइ गई तो ये बनवावे में दिक्कत होए। भैया, जौन खराब होइ जाए हम बनवाऊ देबे, अब गाड़ी तोहार लइ जाते तो उतना जिम्मेदारी रहबे करे हमरे ऊपर। का भा? कुछु ना, गड़िया मांगत है, कहत हाँ तेले ना है ना, फिर कहत ही भराए ले, कहत हाँ खराब होइ जाए गड़िया हमार। कबे? अबे तो टंकी पूरा फुल के है, बताओ तो तेले ना है। कहाँ टंकी फुल कराई? हैं? कहाँ फुल कराई टंकी? टंकी फुल ना है? ना फुल रहा यार। अरे यार, हम पता पाए यार, तोरे गाड़ी टंकी फुल रहा है। कहाँ से पता पाई गया तू? हैं? कहाँ से पता पाई गया? अरे हमका पता है, अब तोका काहे बताई, हमका के बताई से? तब वो हम दे न पाउब भैया। अरे भैया, दे दे, हम कहती 1 लीटर तेल एक दाम ले ला, तोरे ना विश्वास है ना। देखा, तेल महंग होइ गया है। अरे तो जितना 1 लीटर तेलवा हो तो उतना रुपया तोहका चाही ना। तेल महंग होइ गया, अभी तक तोरे गाड़ी ना रही तो कौनो काम पड़त रहा, हमरे गाड़ी लइ जात रहा मांग मांग, तब हम तो ना कहत रहे यार, कहती गाड़ी महंग होइ गया है, का महंग होइ गया है। आ तू बड़ा नोके गाड़ी ले लेत, कहता तेले महंग होइ गया है। गाड़ी देख तो दे देबे, लेकिन तेले वाली दिक्कत यह है ना। ऐसा करा, तेलवा तू अपन निकाल ला, हम तेलवा मंगा के डाल लेब गाड़ी में। तेलवा हम डला लेब, जा टंकी का तोहरे तेलवा चढ़ के जाबे। नाही, हम दे न पाउब, तो परेशान जिन हुआ कहत ही ना। नहीं, परेशान हम सब ना होबे, इहे या तो है व्यवहार आए। जौन चीज जात रहन मांगे, उठा उठा दे देत रहा, रोकित मानत ना रहा। हमरे व्यवहार से ना, तोरे व्यवहार से ना देता गाड़ी, ठीक है कि नहीं? चलिए। का भैया, हमार व्यवहार इतना खराब है तोहका? व्यवहार ना, तोहार बोली खराब है। का इनका हम बोल देन उल्टा सीधा, बतावा? वे कहत ही, तू गाँव पूरा चर्चे में बाटू, एको बोली तोहार सही ना रहत मिठऊ। ले तोहार बोली मिठऊ है, तुहिन मांग ले। सब तितऊ हमको ये खान बोली बोलत हो तू। तुहिन मांग ले फिर, तो मिठऊ बोली है। का हो नीलकंठ, तू आओ बता। बस ऐसे चला है, का भा गाड़ी ना देता है का हो? अरे महा चिरकुट मनई बदल गया है यार, जैसे गिरगिट रंग बदलत ना, तैसे नहीं अपन रंग बदल दे यार पूरा। कहो सब दिन दूसरे गाड़ी तुहूँ चढ़े यार, आज टंकी फुल करा दी ना तो गाड़ी ना देता है। को मतलब तू सही, तोहिन बताया सबका, हैं? टंकी फुल करा ले। अब यार ऐसा काम करे हम तो गाँव सबको बताए। ये आग लग गया यार। कहाँ? वाह, ओके, केसरी भट्ठो पे यार। बे यार तुहूँ। का भा? तो भट्ठा पे आग ना लागे, इटवा कैसे पाके? अरे तो यार आप बतावत है तो का आग लग गया है। पहला मालिक है जो अपने कंपनी में स्वयं आग लगावत है। जौन काम करा है पहले ओका करा, ठीक है कि ना? दे दे भैया गड़िया। गाड़ी न दे पाउब, तेल महंग होइ गया, सीधी बात बता देते हैं। इनका ना देता, हमका दे सकत है? अरे यार। देखात ना का बे? ब्रेक ना लगा। ब्रेक ना लगा रहा तो का करबा, ठेल देबा धई के? अरे यार, बड़ा बेकार मनई है, देखत क्या है? चला अच्छा है, अब रखे रहा यहाँ पे गाड़ी पीछे पीछे लगा रहा है। तो का बा? उनका सब ना दे, हमका दे सकत है? ला 15,000। कैसे 15,000 हो? तेलवा के देबे? रखे रहा। हाँ, तो निकल ले। कहा थे भैया? का हो रिंकू? कहा थे चला दवाई लेहे आई। अरे चलते ना यार, हम तो खाली है। चला फिर आपे गड़िया ले लिया। एक बात बताई, यहाँ सीधे ऐसे लौट ये जैसे आया है। काहे? बताओ तो यार, पेट्रोल इतना महंग हो जाता है, गाड़ी ले ला, गाड़ी हम थोड़ी लेके जाए वापस। अरे जवन होई तेल ओल डलाई देबे। 5,000 डलउबे? नाही यार। तब का फिर कहत है? अगर तोका जाइन के है दवाई ना, हाँ। महंगू ऐसा टंकी उहे फुल कराया, वहीं लगी जाए। सही? और का? रुका जाई। जा।